अरे ससुर चला गा है घूमे। एका कहित कि बेटवा कहूँ संझा सुबेरे घूमे ना जावा कर, तो पता नहीं का घूमे चला जात ही। अरे भैया दुलहिन, ए दुलहिन, अरे दादा हो, बड़ा दिक्कत है। अरे बपैया रे। ई बुढ़वा नदी गाड़ा लैट्रिन पेशाब करे में नरक डाले बा। चली सुनी का कहत है। अब एको जने का पता नाहीं रहता है। का है बाबू? अरे दुलहिन, तू कहाँ गा रही हो? कहाँ तोहके बताई, हम जहाँ जहाँ जाई तोहके सगतू बताई। अरे दादा, हम अरे कहा थे दुलहिन? अरे अगल बगल सब घुंघोरी आए गे, तोहरे कब आई? बाबू हो, हमार तो हुक बंद कइ दिहा, सास नाय बा, अब तोहरे घुंघरी आइ जाई तो तोहार दिन चल जाई का? हम तोहसे ई पूछत हई। अरे दिन ना चल जाए तो कम से कम 10 दिन खाए के तो होई। अच्छा भिखारी है ना, हमार बाप जनता यहाँ नाय बाटे, आ हमार चाचा है, आ हमार छोटका भइया बंगलोर बा, पागल बा, कम दिमाग बा, सब तू जानत हया। जानता कि नहीं? अरे दुलहिन जानत है, हम सब जानते हैं, मुला अगर घुंघरी ना लगी तो अगल बगल वाले हंसिए ना। अगल बगल वाले का, तू ही न हंसत हया। अब हमार भाई कहे से चाचा का कल की चाचा चले के बा हमरे दीदी खिया घुंघरी लेके, ओहने तैयारी बनवत है, तोहरे खुद के मन हड़बड़ हड़बड़ करई लाग्या। अरे तो हड़बड़ हड़बड़ का करी, जान क्या घरे में तो जुआड़ो पानी, मुर्गा मछली कुछ तो लावा जुआड़। हम चलते हैं बहिने फोन लगावे अपने भैया के लगे कि जवन तोरे सावा मकरा होई हियां लइयावा दइयावा, ई बुढ़वा घुंघरी के पियासा बाटे। और का, ये दुनिया के चला आए घुंघरी, तोहरे आए नहीं तो का हियां टेंशन तो बढ़बे करा था। अरे दादा हो। हमसे जाते हम फोन लगावे अपने भैया के लगे। अरे जा लगाओ। अरे बाबा। अरे ससुर पता नहीं कहाँ सुबेरे से निकल ले, संझा तक का पता नहीं कहाँ करत रहा था, कहाँ नहीं करत रहा था। का ससुर का आवे तो बताई। हाँ बाबू। अरे बाबू, बाबू करत रहा, ससुर तू कहाँ रहा? हियाँ आ, हियाँ आ, कहाँ रहता है? अब गए रहे मैच खेले। मैच, मैच खेलबे, मैच खेलबे। हाँ, हाँ, अब थे ना खेलब। आ ससुर कहे तो उतार के जूता इतना पनाई मारब कि मूड़े के बार तोहार झाड़ दे। बताई देते। अब से ना खेलब। ना खेलबे? नहीं। ऐसा है ना? हाँ। हम जाते हैं फलनवा किया। आ होई के आवे। आ ससुर कहे के घरे में जौन कार बूत आए अपने भौजी के संगे करवा ले। ठीक बा बाबू। ठीक है ना? हाँ। हाँ, जा। अब सुन, आ तनी के कह दे, तू भौजैया की का घुंघुरिया ना आई, का हियाँ? ठीक बा, कह दे। हाँ, हाँ। दुनिया के अगल बगल के आ गया है, तोहरे घर में ना आवे तो बेकार है। सही कहा। अब अही तोहार भाई होत ना परदेस गा है, त चार बाणी मारत ठीक हो जाती। हम तो प्रभु खावे करा। हाँ, अरे ससुर कहबे तो ढेर लेके चल। ठीक बा। क्या ससुरन गए तो जाए ले यहाँ एकदम। का तई बच्चा? हाँ भाभी। हमार बाप नाही है, तोहार बाप हंसी उड़ावत है घुंघुरी का। हम फोन लगाए, हमरे बच्चा कहा ठीक है दीदी, हम आवत ही। हाँ, हाँ, पटुआ के तो मामा घुंघरी लेके आए रहे ने। अरे पंडुआ के मामा लेके आए रहे तो तुहू ऐसे नहा का? हाँ, हम तो अनरसवा ना खाए। पता नहीं हमरे भैया के लगे पैसा है कि ना आई, नदी गाड़ू अनरसा खाई है। ओकरे मामा अमवा लेके आए रहे ने। हमरे नैहर में पैसा वैसा ना है, आम वाम ले आवे के, ठीक? अपने भैया के लगे फोन लगाए। हाँ भैया, तू हमरे के घुघुरिया लेके ना आउबे? अरे भैया, का बताई, बुढ़ौना तो बुढ़ौना नदी गाला ताना मारत है, देवरवा मारत बा, आम पेली, अनारसा पेली, कुछ लेके ना आया भैया, सिर्फ गोहूँ चाउर लेके आया बस। हाँ, आवा, आवा, हम रखत है, हमार भाई गरीब है, ते सब हंसी उड़ावत है। दीदी, हाँ, हाँ दीदी, हाँ, आवत है, हाँ, हाँ, घुंघरी लेके आवत है। हाँ, बस आवत है, तोरे लगे पहुँचे वाला है हम। चाचा दादी तो कही दे, लेके चला ही दुनू, हम हो तू चाचा उबाय। अरे बाबा! चाचा बताई दे, पहले बताई। हाँ दीदी, आवत है। लौंडा से हम परेशान हो जाए सारे का। जब जब बारिश हो तबे तो हमार साइकिल लेके जात हम, पूरा ऐसे किचवा लगा के धई देत है, एका सार कबो साफो नहीं करत। तुम साफ तो कई दे, बढ़िया साइकिल मेंटेन रहे, जहाँ जहाँ लेके चल गया। चाचा, चाचा। अरे ससुर, कुछ बोलबो करबे कि बस चाचा चाचा करत है? चाचा। बोल। दीदी के घुघुरवा लेके ना चलबे का? ससुर, तू हमार दिमाग चंड, हमका जाए के बा दहियावा खाद लिया भाई। जा चाचा, फोन आए रहन यार। बिट्टी खिया से? हाँ। का कहत रहे? कहत रहे कि तो चला, दीदी लेके ना उबा का? नहीं, सहूर से बोला, घुघुरिया का बा, घुघुरिया बोला करा। बा, तो पहले गए, फिर कहा तो हमका पहले, हमका पहले बता। अब बताओ, तो का नहीं माना तो बताएगा। का बताई बिटिया के बात या, अब चले परी। हाँ। चल ठीक है। हाँ। चल एक साइकिल उठाओ। साइकिल या? हाँ, उठाओ साइकिल। बेटा कैसे चलाई? गाड़ी चलावा। गाड़ी चला। चल ना पाई का तो ऐसे चलाऊंगा। ए, ऐसे मोड़ा, ऐसे करा। ऐसे चलाई? एक काम कर, छोड़, साइकिल लेना जा, चल, चलो, तैयारी बनाया सब चीज का? हाँ, बनाए। चल, मूड़े बुला और लेके चल। हाँ, चल। चल। अरे राम, अरे राम, बहुत दरुआ था। अरे राम, बहुत दरुआ है। कहीं ये टूट गया है, अब दूसरे का तो। कल बेटवा? हाँ। एमा तू का का भरे हा? एमा गेहूं, आटा, चावल। आटा काहे भरे हा? तो का दादा पिसिया बनाते, चावल ले तेल्ला भले रे। सही सही बोला कर, बिटिया के चले गया। एक तो हमार भाई जब से बाहर चला गया बा, तब से हमका तो माथा चाट के बहाई देता है। हमका कितना काम है, अबे जाके खाद लिया, हमका धान में छितरावे क्या है, और तोहार फोन आके बिटिया खिया, बहिनी खिया से, अब हमका चले पड़ता है, नहीं जाता। ए चाचा। हाँ। तहूँ दरिये लहउत चली। अरे भगवान हो, तोहका हम गाड़ी लहाई। हाँ। ये बतावा, गाड़ी बेटवा बिटिया के यहाँ दिन नहीं बा, अब गाड़ी वाली बात ना करा, चला पैदल। पैदल हम ना। ना चलबा त हम लाल चलब का? नहीं, ना। उठा का, उठा। अच्छा, बहुत दरुआ, दरुआ। हाँ, दरुआ, चल, लात पर ले। अरे दादा। एक पकड़। तू जे यार, ए दादा। ससुर सुना। ए दादा। अरे, अरे, अरे। ये ससुर, मारता है चौरो, तू गत कई देता है। अरे राम हो, दादा, दरुआ टूट गया। उठा, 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 उठा। अरे राम हो। मारता है सब, हालत खराब कर देता है। बिटिया का कही कि चाचा और भैया गिरावत आवत है रास्ता पर। अरे। कर दे। चाचा। का भा? चाचा। अरे बोलबे हो, अरे कि चाचा दादा करता है। हमारे हिम्मत नहीं पड़त बाटे, अब हम ना चल पाउब हम। ससुर, सारी रास्ता हमार तुम्हारा करेजा नोच के बहा देता है। अब नहीं चल जात बा। हम तो उठी आवा तब, अब नहीं ना चल पाउब। का कहे बे? उठी आवा। का खाबे? थमोथा नहीं, चल घरे अब पहुँचे, नजदीक घर पहुँचा ही। जा ज्यादा आधा घंटा काम और है बस। चल। एमा का है? ए हेमा ससुर तोसी का मतलब है? नहीं, एमा उठा। अरे तो ले ना ले, पहले तो हम पेलाई दी का, अरे पहले बिटिया के ना पहुँचाऊगा। दादा मैं तो मारता है यार। उठा जल्दी, उठा। चल, जौन है वही खा, चल। अरे अरे नरक कई डाया। ए चाचा। अरे बोल बे ससुर। जीजा चापा कार गड़वाए ले हैं का? ससुर जब से आओ था करेजा खाए धई देता। अरे। तोसी का मतलब है? अरे चाचा। ये राम भगवान हो, तोहरे का होई गया बे? उठ। चाचा, चाचा, अब खड़ा नहीं होता। का नहीं खड़ा होता है? अरे भैया। अरे, अच्छे नाम लेकर घरे पहुंची आया है। अरे चाचा, हम ना खड़ा हो। उठ जल्दी, उठ। आराम से बोला, घरे आएगा बिटिया किया। अंड फंड ना बोला ससुर। अब खड़ा नहीं उठे। ई कौन भी खानी थतुना मोने दुअनवा धनाम थे गिन पना। लागत है बेहोश होई गवा। ए दादा। हाथ थारे की आते। दांत थारे ते थारा थाक खाया का सरवा? अरे दादा रे, मेहमान। थक गा बहुत। थक गा बाटे बहुत। तला तू लोग तला। ले, का तू, एमा का लेहे बात्या? कुछ नहीं मेहमान, सामान खाए वाला तला। ओहमा लेहे बात्या ना? घुघुरी ले बरे त शेर है न बाल पेटवा। हमार भाई, हमार चाचा आवत हैं, साग रोटी बनवावत हैं, नदी गाड़ू हरेन। आने के लेके शेर। ए भौजी, हाँ। तो चाचा अब भैया आवत हैं, गिर गिर पड़े, सारा साग खाए वाला। अरे चल बच्चा, चल देखी, चल, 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 चल। कबे? अब तोरे वजन नहीं लागत है खोपड़िया पे, सारी रस्तवा चाट के बहाई दे जौन है, ले जाए के अंदर रख। अच्छा, अच्छा। उठाओ। ए दीदी। का बच्चा? कहाँ रखी है का? अरे नदी गाड़ू, हमरे मुड़वा पर धई दे तो जगह है। अरे राम रे, उतार बच्चा, उतार, उतार, उतार। ए भौजी, ई तो भईवा पागल बा का? ए, तई एक चूड़ी केरे का है बच्चा? हाँ। यही तो तू बाप बेटा घुंघरी घुंघरी करत रहे, हम सोचत रहे कैसे हमार भाई लेके आई। अरे, सब ठीक बा। ए दीदी। हाँ। ये ऐसा तो नहीं, ये सोझ नहीं होता। अरे सोझ हो तो बैठ जा ऐसे कुर्सिया पे। कुर्सी नहीं बा। अरे हवा ले बैठा, नहीं चल अंदर पानी न पीबे का? अरे राम हो। जवा गवा अंदरवा में लौट के आए नहीं, होइ सकत पानी सानी पिए लाग होए। भैया जय राम। जय राम, जय राम। आओ भैया। अरे बढ़िया है भैया, और सुनाओ का हाल चाल? और सब बढ़िया है। बैठा, कहाँ घर है ना आप? अरे कहाँ धुपवा में बैठा है, चला घर में रट के बैठा, तू धुपवा में बैठा है, चला। चलिए अंदर में जा। हाँ, कहाँ के है? हाँ। भैया, एमा का लेहे आ? अरे वो खाए पिए के सामान आ। अच्छा चला चला, आवा चल चल, चला। ले आया। जीजा, अनरसा ले आए हैं। जब तू खाए लगा ना जीजा, त हमहू के द्या। ठीक बा। चला आओ, चली जीजा, कहूँ घूमे मन उबियात है हमार। चलो। अरे भैया दुल्हन, अरे तनी हेने आवा। का है? अरे दुल्हन, पानी ओनी भैया के ना दियो का? हाँ, हाँ, घुंघरू जब तक ना आवत रहे तो कपार पीटे रहा। अब पानी पी के धरे हया। अरे दादा हो दादा, ए दुल्हन। हाँ। ऐसा है ना, अरे खुटिया में टांगा है, दू भेली गुड़ लाद दे जा। अरे बुढ़वा, तूने खुटिया तो टांगे हया गुड़। का बिट्टी, पानी सानी पिए कुल नहीं घर में? अरे दलिद्दरहा है चाचा। गरीब। जा भाई, अब खाना बनावा। जा बिट्टी, जा। अरे भैया, भैया, काहे परेशान है? मुर्गा बकरा बनवावा, कैसा बैठा? क्या बैठी देखत है भैया, पानी पिए कुछ नहीं तो बकरा मुर्गा का बनवा? अरे पूरा आइटम है, घबरा ना, हम घर सोइ के आवत है। जा, होइ के आवा। ठीक है ना?